बोला, बोला। डार्लिंग, I love you. तू हमसे बियाह कइला, तू जवन कहबू हम तवन करब। तू का सोचा कि तू जवन कहबा हम पूरा करब? हैं? तोहसे हम बियाह कइले, हैं? तुम भी कुंवारी, मैं भी कुंवारा। अरे, उ तो हम पिक्चरी के डायलॉग बोलत रहे ना हम। डायलॉगवा के कहे रहा बोले के? डायलॉगवा के कहे रहा बोले के? खाली हम डायलॉग उ जवन, का कहते हैं? हम का कौनो पिक्चरे के हीरोइन है जौन हमके डायलॉग मारत रहा? उ मतलब सुनावत रहे ना। सुनावत रहा? सुनावत रहा? सुनावत रहा? बोला, बोला। अच्छा, एक मिनट, यहाँ होता है। का? ई कहत हई, का रे, तोर एक ठे बहिन रही, उ त हाथ गोड़ तोड़ते रही, एक दाईं कैसे गोड़ तोड़े रही, सही भय है, त तहूँ ओकरे की नाईं कैसन होत जात है रे? अरे, त जब छिनरपन करबा, त केहू भी रहे, केहू भी तोहके मार के हाथ गोड़ तोहार तोड़े, इहे बतावा। अरे, त कवन हम छिनरपन करी थे करे? कवन छिनरपन करी थे बता? तोरे मौसी के भगाए है, तोरे माई के भगाए। हमरे मौसी के का तू भगइबा? अबे छिनरपन त हमहीं से करा है, डार्लिंग बाबू सोना कहि के। हैं? अरे, हमरे मौसी के, हमरे मौसी के नामो मत लिहा, बताई देत है। करे, अच्छा ई बताओ, डायलॉग हम बोलत रहे, अब गलती से तय आ गई त हम का बताई, आय? मतलब हम गलती से आइ गए, सामने खड़ी है तोहरे दिखात नाई बा। डार्लिंग, तू हमसे बियाह कइला, तुम भी कुंवारे, मैं भी कुंवारा, तुम जो बोलोगी मैं तुम्हारे लिए वो करूंगा। हैं? जौन कहब तौन करबा, तौन करबा। चला कहा थी नारा म कूद के जान दे दा। अब ना बोलब, अब ना बोलब, अब छोड़ दे, ना बोलब अब कहियो। कभो ना बोलबो ना? नहीं, नहीं। हैं? नहीं। अपने माई क मचखा। तोरे माई क मच। क्या बोलते हैं? अपने माई क मचखा, हमरे माई क नाई, अपने माई क मचखा। अब ना कहब, ना कहत है, ना कहब। त अपने माई क मचखा ना। हाँ, भगवान कसम। मतलब अपने माई क मच ना खाबा, हाँ? खाए लेबै, बिहान खाए लेबै, आज उधार है। चला ठीक बाटे, हाँ। लेकिन आज के बाद अगर हमें कब्भो भी डार्लिंग, बाबू, सोना के अगर हमरे आसो पास दिखाना बुढ़ऊ ना, त मार मत मारत, अब है कम तोहार गोड़ तोड़े है और तोड़ देब। ठीक हो, ठीक हो। ठीक बा। हाँ, ऐसे मान जावा करे ना, हाँ, त हम इतने मारे के ना पड़ा करे। अबे देखा, ये ऐसे मारत है, तकलीफ होता कि नाहीं होता, त यही के नाते थोड़ा समझ के काम करा करा, जौने तोहार ना पिटाई न करे के पड़े। ठीक, ठीक, ठीक। ई मोटकी भैंसिया का बताई, इन्हन दोनों बहिन ने का बताई, एक बिला बांध के मारत है, एक बिला हाथे गोड़ तोड़त है। अरे मैया रे, हथवा धोखा दिए। चला, चला, वैसे भी जाबा कहाँ, रहबा त इहीं, हमहू के ही रहे के बा। बड़ा आए बाबू सोना। तुही के कब्बे से हेरत रहे, तू कहाँ हया, का करत हा, का नाय। घरे एकदम पूरा चारों तरफ घर हेरना, लेकिन कहूँ लौका नाय। अरे घर में रे, हवा है, बरिया तोर बहिनिया बांध के मारत रही हमें। तू हथिया हौ, हथिया हौ, आय, हथिया हौ। के डर में के तने कहबो तू हथिया हौ। करे, ये गोड़वा मार के वह फुलाया था, फुलाई में का? तोहार चलिए वैसे मार करे, मार खाई लाए। तोहार चलिए हो, तोहार संझा सुबेरे वैसे मार खाबे करबा। अच्छा, ई बताओ, कवन चाल हमार है रे? तोहन का पारी परवा बांधे है कि एक मिला, एक दाई ऊ मारे, त एक दाई तई मरबी, आय? उही बिदा हमने आइन है, तोके मरहिन बिदा। सही बा, सही बा कि गजोधरा भाग गई यहाँ से कमाए। और तोके छोड़ देन मार खाए बिदा। हाँ। बहुत सही भा कि तोके छोड़ देन मार खाए बिदा। और तू दिन भर घूमत रहबा, दिन भर घूमत रहा, तोहार घर कमो के तोहार माई बहनी आग करिहे कि तोहार मौसी आग करिहे? तो तोहन के था बिना है? हैं? हमने ए बिना है। ए बिना है। भागे ना हो। घरे काम करे खाओ। पहले चल झाड़ू मारा, दुआर बटोरा, ओकर बाद कपड़ा कचारा। हाँ, छोड़ कर अब भाई। अब है नहीं, तुरंत आए। हाँ, चल, ते चल, कर, ते चल। हाँ, चलो, तो तुरंत करा। चल, आवा, आवा। बैठे, बैठे भी तो करे का? आ, झाड़ू, झाड़ू उठावा। लौकबो ना करत का? हाँ, ठीक है, लगावत है। हट। ऊपर ना लगा खो, बढ़िया से खड़ा हो लगावा, निहुर के। हाँ, तो हट, तब लगावत है। ऐसे बैठ बैठ के पहले बटोरब ना, नहीं तो मलड़ जाब। झाड़ू लगाए के, बासन माज के, कपड़ा खचार के, इतना काम कइ के मैं लगे आओ तो बताई हम कितना काम और का करेंगे। हाँ, ठीक हाँ, है, ठीक है। ठीक। और हो जाए चाहे, नहीं तो ऐसे मारब ना होए तो। गरीब मौसी के लिलगा ले जाए इन्हन न, का बताई, मन कहती झड़के झड़के इन्हन के मारी। इन्हन दोनों बहिन आए हैं, खाली हुकुम चलावे। कैसन हो बुढ़ऊ, उहाँ से लात खाई के आया है त इहाँ काम करे लगा है। ऐसे कही था कि काम कई लेवा करा फटफट, छिनरई जिन करा करा ढेर के, और नहीं तो ऐसे हमें पता बाटे दीदी मारे होए, कहे होए काम करे बदे के। जब तोहई सबके पता रहा था, तब का पूछे आई गए है? आय? पूछत ना है, देख ले है, सामने पड़ गया, यही से बोल ले है, ठीक बा? सामने और वैसे भी छिनरन मनई से बहुत दूरी रखी थे, ठीक बाटे? और वैसे का का कहे बाटे करे विदा? जवन जवन कहे हुए, हाँ, ई कहे से तोहर दीदी ने, हाँ। कहे से बुढ़ऊ तू फटाफट झाड़ू लगाई ले और हमार बहिनी आवे तो ओके कह दे तनी जाए अथुआ कपड़ा कचार ले और खाना बनाई ले, बर्तन उर्तन माज ले। जा तू कह ले, हम झाड़ू लगाई देते हैं, हम जा। ठीक ना? हमें कहे से दीदी? हाँ, हाँ, तोही कहे से, जा, जा। अच्छा, ठीक बा। हाँ, जा, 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 जा। अरे रे, चला महकाई जना एक कह दे, ई काम करे, अब हम खाली दुआर बटोरे। एक तो इतना काम दे दे हैं हिन करे बदे के, ऊपर से ई उठते ही न बाटे। अब एके उठाई त उठाई कैसे? एक एक सामान लेके जाई का? बाकी एक दैया में करे, तो एके कहाँ लेके जात है? कहाँ लेके जात है? कहाँ कचारे बदे कहू है तो कचारे बदे लेके जात है। करे बकचोद, पागल, हाफ माइंड, करे तकिया और गद्दा कचरा सकत हूँ? तो तू ही तो कहू है ना बुढ़ऊ से कि बुढ़ऊ से तोहार हमार बहिनिया आए तो ओके कह दिया ले जाए कचार ना। बुढ़ऊ हमसे कहे ना कि तोर बहिनिया कहे सा कि कपड़ा उही झौली में कुल भर के रखा बाटे, तकिया उकिया गद्दा उद्दा कुल कचारे के बाटे। सही ते मोर दिमाग के है, तोरे लगे अगर कहा तन्नी भी दिमाग हो ना, दिमाग तनको हो ना। अब तू ही तो कहू है ना, इनमें दिमाग वाली बात कहाँ से आई गई? तकिया कचरात रे। तो तोहई तो कहू है ना, बुढ़ऊ हमसे कहे ना, ना विश्वास है तो चला पूछ ला। बुढ़ऊ से कह गए हैं, हमार कपड़ा वही कचरा, मतलब धोए बिदा रखा है। उ कपड़ा कहे धोए बिदा, और ई वाला बक्से में रखा रहा, भीज गया रहा, एके झुरवावे बिदा रखा बा। अब कचारे बिदा ना रखा, बकचोद नहीं पागल। एकर मतलब ई बुढ़वा हमसे 420 बतियाए से। का कि जौने उ हमसे ई कहे से दीदी कि तोहार दीदी ई कहिन है ना, कि जौन कपड़ा रखे है ना, उ लई जाए के कचारी डाले। हाँ, तो जौन कपड़ा रखे है ना, कचारे बिदा रखे है, ओके हम कह रहे बुढ़ऊ कचारे बिदा, और ई कपड़ा जौन है, ई झुरवावे बिदा रखा बा। उहई तो कहत है ना, एकर मतलब ई बुढ़वा मतलब सोचे से कि जौन हमके काम देहे बा, उ हम ही काम कई ले। बुढ़ऊ मतलब कहन तई के करे बिदा। हाँ, बुढ़ऊ हमसे कहे। हम कह गए हैं बुढ़ऊ करे। उहे, इहे काम ना आई। हमसे कहे ना कि तोर बहिन कहे से कपड़ा कचारे बिना, बर्तन माजे बिना, खाना बनावे बदे। कहाँ है? उही है, झाड़ू लगावत रहन, देखे है। चल, चला। इनके बता दे अच्छी तरह से, के का कह गए, के का ना कह गए हैं। हाँ? हे दीदी, देखत है बुढ़वा कितना आराम से सोवा बाटे। एके काम में कौनो टेंशन ही नहीं बा, टेंशन रहे भी कहाँ से? हमही तो कुल कहे रहा करे बदे के ना। दा, बटोरत है, बटोरत है। एक काम करा, तू उठा। कब है? तू बटोरा जिन। आज बटोरा जिन बुढ़ऊ, आज तोहार चला हमने मालिश कई देई। तेले से बुढ़ऊ। वो तेले से बढ़िया से। नहीं, नहीं, तू सब रहा जो का करे मालिश कर, हम काम करत है। सुना, इतना कष्ट मत उठावा करे दीदी। एक ही गोड़ पकड़, एक ही हाथ। चल उठाए के लेके चली। कहाँ? अरे मालिश करे। अरे नहीं, नहीं, रहे दे, रहे दे, रहे दे, नहीं। चला, चला। चला, चला, नहीं, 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 चला, चला। अरे रहा जा, हम कइ ले। ए, कहाँ? अरे। अरे हम जाते कुल काम कइ देम ना। अरे तो काहे काम करबा, कहत है कि मालिश करब बढ़िया से। लेके आओ, लेके आओ। अरे नहीं, नहीं, ए पतोहू, रहा दे, हम जात है कुल कइ देम ना बढ़िया से। ना यार, तू काम नहीं करा, काम कर कर थक गए होबा। बुढ़ऊ के। हाँ? सुत जा। अरे तो नहीं। अरे बुढ़ऊ, मालिश करिए। तेलवा लेके आओ, तेलवा लेके आओ। हाँ? तेलवा, तेलवा। तेलवा लेके आ, पहले बुढ़ऊ के सोवाई तो दे। अच्छा। ओए रस्सिया छोड़ दे। ए बुढ़ऊ, अच्छा ई बतावा, का का पिरात आटे तोहार? अरे पिरात तो कुल लेकिन तोहरे लिए एक ही सरप्राइज बा, तू आँख बंद कइले। हाँ? आँख बंद कइले, कुछ मत देखा, जब तक कही ना तब तक खोला जिन। हाँ, चला। फिर। खोली? नाही, नाही, रुक नाही, जा, अब भाई जिन खोला। ऐसे हथवा रच के करा अपन। ई का करत हो हथवा में? अरे बुढ़ऊ, एकदम बेफिकर रहा, अब तोहार कुल थकान दूर होइ जाए। हाँ? और का? और ये तनका ढील, ढील, ये तनका ढील। खोली अब अखिया? अरे नाही बुढ़ऊ, अबहीं ना। बस। इतना भी का जल्दी बाटे? अबहीं तो तोहार मालिश हो बकिये बा। लेके आओ। खोली अखिया? हाँ? अबहीं रुक जा। खोली? कुछ कमी लागत है का? चाहे नहीं। गोड़वा। गोड़े से कोनो मतलब नहीं ना, हाथ बढ़ाने ना। खोली? हाँ, हाँ, खोला। अब खोल सकत है। ई डंडा का होए? हाँ? का होए? मालिश। डंडा ना हो, तेल हो। तेल हो गई है। ई तेल हो? हाँ। हाँ। अरे यही से मालिश होए। ये तो का बात? कहे, कहे है, हाँ? जब काम तोहके हम देख गए हैं, उ काम काहे एके बताया है? अरे, वह पूछा था कि दीदी कुछ बताया था, तब हम बताए हैं। देख ले दीदी, कितना झूठ बोला तोर बुढ़वा। अरे, नहीं, नहीं। ओए, झूठ, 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 झूठ। हाँ, हाँ, ऐसा ही। नहीं, नहीं, तू हमके डंडा दा, गोड़ फैलावा नहीं, मार दे बात तोहार गोड़ टूट जाए। अरे नहीं, फैला गोड़ बुढ़वा। अब ए दीदी, एक ही बात तोके हम बताई दी, बताए ना रे, तोर बुढ़वा काल हमके का कहे रहा, अपने मुँहे बताइबा कि हम बताई देई? कुछ ना कह रहे हैं। हमसे कहे ना। काल मतलब कह रहे बासन माजे के? नहीं, हाँ। बासन वासन माजे के ना कहे रहा। कपड़ा धोए के? नहीं, कपड़वा धोवे के ना कहे रहा। खाना बनावे के? अरे भगवान, खानवा बनावे के ना कहे रहा, सुना तो पहले। ए बुढ़वा, ये हाथ हो छोड़ ले दीदी। इतना तब और मर गया। हमसे का कहे रहे ने, बताई ना? हाँ। डार्लिंग, I love you, तुम मेरी जान बन जाओ, मैं तुमको बहुत खुश रखूंगा। तुम भी कुंवारी, मैं भी कुंवारा, तू सुखे सुखे रहबू, हमहू सुखे सुखे रहब। हाँ, बुढ़वा। ला, वो तो भाग गए। बुढ़वा के बाद में देख ले, अब तो सुनत रहो। ए भगवान, सुनत ना रहे, आज ही पेड़वे मोके बांध के मारे रहे, यही बदे के। हमें कहीं ना बताई, तो हमें बताई चाहत रहा ना। हम ई सोचे है ना कि पहले ओके बुढ़वा के मार के आपन बदला पूरा कर ले, ओकरे बाद तोहके बताई। तो मतलब काल ही कहे रहा, आज बदला पूरा करत रहो, आज बतावत रहो। तो काल मौकवा ही नाहीं मिला ना मारे के, आज तो बलि भर गई ही रस्सी से। चाप के खरिए सोऊ दिन और बता तो मौका ना मिला। मौका नाहीं मिला, बुढ़वा चला गया रहा खेते में ना, यही से। चल, तै खाना बनावा, चल। मतलब अब बुढ़वा के था बदे बाटे, बुढ़वा बनाए ना। नहीं, तै खाना बना, तै काहे काल ना बताई, एकरे वजह से। चल। बुढ़वा के नाते। जा दीदी, जा तू। यही गोजी के कसम बा, अगर ना मार के बुढ़वा का हम गोड़ तोड़े ना, त हम आपन नाम बदल देब। वैसे हमार नमवा का बा? हाँ, काजल। अगर ई गोजी से मार के बुढ़वा के हम गोड़ ना तोड़े ना, त हम आपन नाम बदल देब। भाई लोग, हमरे चैनल के लाइक सब्सक्राइब कर दे जाया, काजल कीर्ति ऑफिशियल।